पैसा बकाया होइगा ये? बताओ, कितना पैसा बकाया होइगा? 2000 रुपया बाकी हमरे। ए, चौक नहीं देता, चौक नहीं देता, बताओ। साला हरिया साला पैसा बाकी है, बताओ, महीना महीना भर ये दुकान पर दिखाए ना देते। और उधार खाए को तो हमरे दुकान पर ही है, और नगद खाए को दूसरे दुकान पर चले जाए। अगर दिखाई दे तो आज ये पाँच जोड़ ली, देखी कितना बना है। 20.5 पैसा, 500, 1500। ठीक है, पेट होइगा साले के कि नांदा होइगा साले के, बताओ, महीना महीन 2-2 हजार रुपये खाएगा, बताओ, खाली पान मसाला गुटखा से। आ जा, आज इनका हम बताई। पैसा बाकी है, मेरो लागत है दुकान पर जाए। अबे हरिया, इधर आ बे। हम तो मर गए, बोला है, लीस लागत है अब। ए हरिया, काहे फटी जात है? पैसा बाकी है, पैसा दे फटा तो बढ़ के नहीं आवत हो। अरे यार, लियो कस के पैसा दे फटी जात है। गोलमाल है। धीरे धीरे तो आई था। अरे भैया, एक बीड़ी दे दो। बीड़ी दे? बीड़ी दे दी? हाँ, दे दो। पैसा लाए हो? पैसा तो नहीं लाए। पैसा नहीं लाए हो? हाँ। मौसा की दुकान हो? हाँ। चलिए, मुँह उठाए के लिए अंदर तुम। आना जौन हमरा हिसाब है, 2000 रुपया। हाँ। कब का हिसाब? अरे, दे देबे, परेशान न हो, दे देबे। हाँ? बहुत जल्दी दे देबे रुपया। कब दे देबे? मरे के बाद देहो का? अरे भाई, थोड़ी यार, ऐसा बताओ, बताओ, रुपया तुमका मिल जाए और का? रुपया मिल जाए? हाँ। एक महीना का पैसा तुम्हारा है, 2 साल के बाद ये दिखाई दिए हो। साल के बाद कहे, काले तो आ रहे, परवा रहे, तुम ही ना रहे तो हम का करी? कपड़ा ओढ़ के निकल के रहो। हम कपड़ा कहाँ ओढ़े रहन? हम तुम्हें पूरा चेहरा दिखाई रहा तुमका। पैसा ही पैसा होगा। 2000 रुपया तुम्हारे है। अरे बाप रे, हम तो मर गए यार। 2000 रुपया होइगा? हाँ। तो लइ लियो। क्या मायला? ई बता, पैसा हमरा बाकी है, तू कब दे दे, बोल। खुदा हिसाब है, तू कहाँ हिसाब लेते? हाँ, खुदा ना हिसाब दे, तो हमका हिसाब दे। तुमरे यहाँ पलाकी में खाए खाए चले जाता, पैसा बाकी 2000 रुपया कब दे, बोल, काहे ना देता है? सुन तो ले भैया। अरे जीके खाओ, ओके दिहा ना, तुहार मार तोड़ी लेबे, हाँ। का देखा, कहा थे जीके खाओ का दिहा ना, तो मार, काहे ना दे, बोल? हाँ? दे देबे, दे देबे, परेशान। का होगा भाई, का होगा, का होगा? अरे, सुनित नहीं, हमरे पैसा नहीं, ये हरिया जौन है, हाँ। हमरे उधारी पैसा खाए खाए के, मतलब सौदा खाए खाए के पैसा देता है और चुप्पे निकल जाता है। आज बीड़ी ले आओ। आज कितना पैसा बकाया होगा ये बताओ, कितना पैसा बकाया होगा? 2000 रुपया बाकी हमरे। ए, कितना देता? कितना देता, बताओ। ऐसा है, कुछ जमा कर दो, हमरे पास इनका कुछ नमूना हो, जमा कर दो। का हमरे मित्र के दुकान से बैठाए थे, दुकान बैठाए। ये गाड़ी हमार सोने को हो। अब मोबाइल जमा कर दो। पैसा दे दिया तो बाद में मोबाइल छुड़ा ले जाओ। अपन सोने के अंगूठियो दिए दी। सब जमा करो, मोबाइल जमा करो। ले भाई, अब ऐसा है भैया, इनका पैसा दे दो भाई, वह जब तुम सामान तुमका चाहिए, तो पैसा दे दो, सामान तुम ले जाओ अपन का। अब भैया उधार ना खइबे, जब पैसा हो तभी न हम खइबे भैया। अब हम चले थे भैया, पैसा हो तभी ना खइबे, उधार अब जिंदगी में। अब जब पैसा दे दो तो तुम्हारा सामान ही दे दे।